बड़ी समस्या है भइया। बनवारी भइया। का भे सुखे, बड़ा परेशान नजर आवत हो? बनवारी भइया, ऊ जवन लड़किया नाई देखाए रहो हम्मे, ओकर फोन आवत है बार बार। तू तो जनते हो यार, ओकरे एक ठू अखिया ही नाई है, तो शादी कहाँ करब हम वसे? देखो, तोहरे लिए तो वही कुल मेर लड़की मिली है। अरे हाँ, ठीक है भइया, लेकिन ओकर एक ठू गोड़वो नाई देखाए परत रहा। अरे गोड़वा रही तब न देखाए परी। ओकरे एक ठू गोड़वो नाई रहा का? हाँ हो, मने हम झूठ कहबे यार? हम्मे कुछ कुछ लाग रहा, यही लिए कहे रहे हम सड़िया थोरेक ऊपरा उठावें, तब्बे तो गुस्साई गए रहे कुल मिले। अरे गुस्साए वके खरती नाई गए रहे, तोहरे कहे के तरीका गलत रहा सरऊ। तू कहत हो सड़िया ऊपरा कई के देखाओ, मने यही मेर कहे के चाही बे। अरे तुहका कहे के रहा, गोड़वा देखे के रहा सही सलामत है कि नाई। तो वह अपने कहतिन, "अरे भइया सब कुछ ठीक ठाक है, बस एक ठू नाई है", अपने देखाई देतिन। बनवारी भइया, भले कहो बच गएन हम यार, नाई जीव बाझ जाते हो। हाँ तब का, इतनी भोली भाली लड़की बेचारी, बताओ सत्यानाश होइ जात ओकर। अरे यार, जिंदगी का हमरे सत्यानाश होत यार। हम तो तोहरे किनारे न जाइत, लेकिन तू ही कहत रहो, लड़की कैसो हुए हम कइ लेबे। अरे हाँ, लेकिन अब ई कवन बात, एक ठू अखिये नाई, एक ठू गोड़वे नाई। अरे कम से कम हाथ गोड़, आँख नाक मुँह तो ठीक ठाक रहबे करे। जेकर कुल ठीके ठाक रही, उ तुहसे बियाह काहे करी? बताओ तनी हम्मे ई। बनवारी भइया, तुहे लागत नाई है कि हमार बेइज्जती कुछ ज्यादा किहे दियत हौ? बेइज्जती वनके हुअत है, जेकरे कुछ इज्जत हुअत है। सुखवा, बुरा न माने बे, तुअरे नसीबिया मा सुखे सुख लिखा है। ऐसे सब कहत है ये भइया, जेकर जेकर भवा है। हमार नाई भय है तो हम सुखी है नाई। और तोहरन के जब नाई भय रहा तो रिश्तेदार के मुहारा गड़हा किहे रहत रहो। तू जात रहो बत्ती देखावे का? और जब होई गवा तो बेकार होई गए, नसीबिये खराब होई गए। तोहार नसीबिया नाई, तू खराब हौ। अरे हम्मे यस रहा कि कौनो मेर उल्टा सीधा कई के रिश्ता लगायन तोहार। हम तो कहित है कई लियो, देखो केतना हमदर्द है तोहार, फोन करत ही बार बार। अरे यार, हमदर्द नाई, सरदर्द है यू। नीक बझावा चाहत हो तू हम्मे। यही लिए कहित है, जमाना खराब है, केहू के मदद करे लायक नाई है। हो छेदी काका, गुंडई करत रहे, पुलिस उठाए लई गए। गयन थाने पर, मामला रफा दफा करायन। का बात रहा हो? उ लंबरदार से हफ्ता मांगत रहे, पुलिस सूचना पाए उठाए लई गए उनका। तो छेदी काका कहत है छुट्टा मांगत रहेन 500 का यार, तो इंस्पेक्टर साहब कहत है कट्टा देखाई के। अब बुढ़ौती में है कुल करबे करिहैं। ऐसा ही तो रोज कौनो न कौनो मामला रहत है। हाँ, तब का, घर गिरस्थी वाले आदमी कब मामला होइ जाए, कौनो पता ही नाई है। अब जहाँ पहुँचे के चाही, वहाँ तू नाई पहुँचत हौ। दूसरे दूसरे के मामला ऐसा ही तो निपटाइत है हम। चलित है घरे, तू हौ भट्ठ गंवार, तोहरे चक्कर में झूठे टाइम बर्बाद करित है हम। अरे झिनकू कम्मा, कहाँ गई हो? झिनकू कम्मा, ई अस नाई बोली। मोटकी भैंसिया कहाँ गई रे? काहे जरन देवावत हौ? अरे, ई तो तुहे बोलावे के स्टाइल हुए है झिनकू के अम्मा, नाराज ना हुओ यार। देखो, वस बोलावत रहेन तो सुनबे नाई करत रहू तू, और यस बोलायन तो सुने का तो छोड़ो, लगही पहुँच गयू तू। थोरक पानी दे दियो तो। पियास लाग है का? नाही, गटैया चेक करे के रहा कि लीक तो नाई करत है। अभी कवन बात हुए तोहार? अब तू बतिये वैसे करत हिउ। इतना गर्मी है, मनई पानी मांगी देखे खरती का? अरे पियास लाग है तबे मांगित है भाग्यवान। भाग्यवान ना कहो हम, करम फूट गए हमार, किस्मत खराब रहा हमार। अच्छा ठीक है, हम्मे पानी दे दियो, जाओ अपन काम करो। हम पानी नाई दे पाइब, रोटी बनावे जाइत है हम। अरे तो कवन हम तउआ में बैठा ही, पनिया दे दियो, जाओ बनौतियो नाई। लाइट नाई है, पानी नाई मिली। अरे अब लाइट का कवन ताल्लुक है पानी से यार? लाइट है नाई तो मोटर चली नाई, और नल हम चलाइब नाई। Hello line man. हाँ बोलो भैया। मने काव चाहत हो, मर जाई का? अरे कवन गलती होई गए हमसे भैया? मने काव चाहत हो, लड़के बच्चे मर जाए हमरे का? काहे तोहरे लड़के बच्चे बिजली खात हैं का? अरे यार, बिजली नाई है हियाँ, पानी पियब दुश्वार है। अरे बिजली तो यहाँ से बराबर जात ही भइया, तो रहिया म केउ उड़ाए लइ जात है का? कैसी बात करते हो यार, हियाँ बिजली के वजह से हमरे घर मा युद्ध हुअत है, यही लिए तो दिया नाई जात है। अरे नहीं दे रहे हो इसीलिए तो हो रहा है, काहे नहीं समझ रहे हो यार? जेकरे पियास लाग रही जे बालू पियरी। भइया तू रखो, तुहसे गुस्सा नाई है, जब घरही क मनई निकम्मा है तो काव। जात रहन लावे, लेकिन अब और नाई दियब, लइके पी लिया तू। बड़ी विडम्बना है भइया, हम जतने झगड़ा बराइत है वतने झगड़ा हुअत है। पता नहीं भगवान ने हमें किस घड़ी में बनाया है। अगर हम अपने महतारी बाप का इकलौता ना होइत ना, तो सस्ता वाला जहर खाए के जान दे दियत हम। और लड़किन के कमी नाई है हम्मे, यतना खराबो नाई है हम। दुई चार लड़की तो खाली मुँह धोए के पटाई लिए हम, लेकिन हम चाहित है अनजान नागिन डसे से अच्छा है कौनो जानी पहचानी डसे हम्मे। 2.5-2.5 किलो मेकअप वाली नाई, नेचुरल ब्यूटी पसंद है हम्मे। कल्लू, वही दिना मम्मी हमार तुहे देखिन, कहे लागी जब ई इतना करिया है तो एकर लड़के बच्चे केतना करिया होइहैं। अबहीं वही दिन तू कहत रहो कल्लू, तू चॉकलेटी हयो, करिया नाई। पहिले चॉकलेटी रहो कल्लू, करिया अब होई गयो है तू। हाँ तब और का, पहिले पैसा रहा हमरे। बात पैसा क नाई है, अब घमवा घमवा जवन दौड़त हौ दिना भर तू। अरे पहिले तो दिन एक दिना दौड़त रहेन, कहूँ रतिया में दौड़त रहेन। पहिले ठंडी रहा, ई साइत देखो केतना गर्मी है। कुछु नाई, हम जानित है दाल मा कुछ काला है, और दाल मा कुछ काला नाई, हमें तो लागत है पूरी दलिये काली है। जवन तू सोचत है वैसन कौनो बात नाई है। अहि साइत ढुरकुल्ली के तोहरे घरे आना जाना ढेर है। ऊ बहुत सोझुआ लड़का है, और हम मारे दौड़ित है का? ऊ बहुत होशियार लड़का है, और हम पागल बाटी का? ऊ हमार चरी बाजरा घास कुल काटत है। ऊ चरी बाजरा घास नाई, हमार पत्ता काटत है। वका कुछु कहा, ऊ उलट के जवाब नाई दियत है, और हम काटे दौड़ित है का? हम आइत है यही लागे। ऊ का करे? जवन जवन ढुरकुल्ली करत है, उहे हमहू करबै। ऊ तो नाली नरदहा कुल काछत है। साला प्यार में लोग अंधा होत रहे, अब तो बौरायु लागे। जवन जियरा कही तवन करायु तोहरे सब। प्यार में लोग क्या क्या करने लगे हैं। खैर छोड़ो, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और हाँ, वीडियो अच्छा लाग हुए, वीडियो नीक लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें।